पहले बंदूक नीचे रख, बंदूक नीचे रख तो ना। कटा रहे ना। मेरे बंदूकिये मेरी कहाँ गया? ले लो। मैं साला झुकेगा नहीं पुलिस के सामने। ए, साला चेक काटो था सरदार। यार, राय रख क्या साथ में? अरे, हाथ तक काटो होता हमारे यहाँ। तो ना। अरे, हमार रोम काटो होता है। हिले जिन। मार फाड़ दे, कहा दी, चुप। डाकू है ना? अरे साहेब, साहेब। पुलिस। हाँ, साहेब, साहेब राम। पहले सलूट दे, सलूट मार। हाँ, साहब। हाँ, पहले सलूट। साहेब। शांत खड़ा। ए साहेब, हम कहे निकला का गोली में आ रहा। अरे साहेब, ये तुम क्या करता है? अरे देखने नहीं दे रहा। अरे सर, आप तलाशी लें, बस हमें से छोड़ें, हमसे काऊ काऊ करे। खड़ा रहो। हाँ, खड़ा। बंदूक से दूर। अरे यार, हथियार है। मेन मेन हथियार रखे हैं। बम है, कोड है। एक बम छोड़ दे तो उड़ गया जबर। सर, आप देख सकते, सर जी, आप सब आरी बॉल देख सकते हैं ना, आरी बॉल सर जी देख सकते हैं, कौन दिक्कत है? हम सब लेन आए ही। एक आदमी। सुनो, हाँ, सर। सिपाही, एक खमीर अहमद लिखा है ना। खमीर अहमद? खमीर अहमद, देख। अगर मजाक लोगे, एक यहीं मौका। ठोक देंगे गांड में, इतना गोली मारेंगे, एक मौका, एक मौका दे देता तो बड़ा निक लागत है, हम गोली मार देता। हाथ पकड़े ही नहीं। बाद में का गोली मारे। अभी अरे, ऊपर तक बात ना जाए। ए साहेब। हाँ, बोल। अभी आज तक पुष्पा राज को कोई पकड़ नहीं पाया है रंगो हाथ। हाँ। तुम दिखाओ हम लोग क्या चुराए हैं। हाँ, आप दिखाइए सरदार। अरे गोली मारा तबे दरोगा हवलदार बना, परमिशन होए। परमिशन। पहले सरदार को मेरे साथ रहोगे तुम, हाथ मिलाओ। मेरे साथ। सरदार पहले। हर साथ, मतलब हर जगह तुम साथ हो। दरोगा से हवलदार बने हमका। हाँ, बस। सरदार, आप पहले मेरी तलाशी ले लिया, एक बार देख लीजिए। तो देखिए तो आप खड़े रहे। हाँ, मैं भागोगे ना? नहीं, नहीं भागू सरदार, आप लोग अरे, भारी चाचा गोली मार दे। नहीं भागेंगे, नहीं भागेंगे। भागने वाला काम नहीं कभी नहीं भागेगा। हम लोग का आप लोग तलाशी लो। हेरा कहाँ बा? नैना लागे। सरदार, 1 रुपया नोट, गुटखा खाए में सरदार। मैं साला झुकेगा नहीं, सीधा ओलर के ले लेगा। ले ले सर। सरदार, मुझको दे दे, मैं रखूंगा अपने जेब में, मेरा जेब बड़ा है। ले, तू ही रख साले गुटखा खाने के लिए। हाँ सरदार, मैं अपने जेब में रख रहा हूँ। अरे कालिया। हाँ सरदार। अब की कहाँ डाका पड़ी? डाका? हाँ। जहाँ बोले सरदार, वहीं पे डाका डाल दे। अब की चल साले जवन है, अरहर चुरावा जाए। अरहर? हाँ। अरे सरदार, अरहर तो सस्ता बा, लेकिन महंगा माल बतावा। महंगा माल का है? अब जौन देखा। सरदार, हमन के तो कोहड़ा बा। कोहड़ा? अरे, कोहड़ा। कोहड़ा हरियर सब्जी खाऊ जाए और बेचू जाए। हाँ, कोहड़ा चुराई ले, केहू केला पाव, केला चुराई ले। हाँ सरदार। केहू गेहूं आग लगाई दे। हाँ सरदार। और ना केहू घर दुआर गिराई दे। हाँ सरदार। चल फिर। ओ, अकमर। अरे कालिया। हाँ सरदार। सरकार हमारे ऊपर कितना इनाम रखे है पकड़े में। अरे सरदार, इनाम तो रखा है जरूर, लेकिन 2-4 रुपए तो रखा ही होगा। 2-4 रुपये? हाँ सरदार। चला, कौनो बात ना, इतने तो बहुत चोरी कर हुए। अरे सरदार, 2-4 रुपये दऊ देवे पकड़े के बाद ना, दो चार ठे। इतनी चोरी करब, इतनी चोरी करब कि एका दो तीन ठे चड्ढी देवाई दे। अच्छा, चड्ढी ना पहरे का सरदार जी? हाँ। हाँ, चड्ढी ना पहरे भी। हाँ, चड्ढी सरदार का फाड़ का सरदार का चड्ढी ना देवा पाता आजकल। अरे, अब की चोरी होए तो ना, एका दवाई दे फुल। अच्छा, और एका का देबो सारा छोटकवा के? एका बनियान फाड़बा? हाँ, ओका बनियान। कौन अंडर बनियान पहिरत भैया? अमूल पहिरत है। अमूल पहिरत, पहले ओका तो चोरी करे में ध्यान दे। हाँ, पहले माल में डाका डावा। पुलिस कभो भी अपने से ऊपर छापा डाल सकत है। हाँ, ये ना तो मुस्तैद रह जा। आई बगल लगा। नैना लागे। सरदार, 1 रुपया नोट। आज झुकेगा नहीं साला, सीधा। अरे सरदार, 1 रुपए के खातिर तुमने कूद गया सरदार। देख कालिया, 1 रुपये की बात है। तो? 1 रुपये की बात है, 1 रुपये में बहुत सामान मिले। अच्छा, इतनी महंगाई आ गई, 1 रुपए में क्या मिलेगा सरदार? बहुत कुछ मिले। अच्छा, तो लाओ, मैं रख लेता हूँ सरदार, नहीं तो फिर चोरी हो जाएगी। ले तो घर। हाँ सरदार, मैंने खोस लिया। अब बताओ सरदार, क्या होगा आगे? कालिया, ये बताओ। हाँ। सरकार हमारे ऊपर कितना इनाम रखा है? सरकार हमारे ऊपर बहुत नंबर 1 का इनाम बहुत रखा है, बहुत मोटी इनाम रखा है सरदार। हाँ, क्या रखा है? रखा है 3.5 रुपए पकड़ने का। 3.5 रुपये? हाँ, जिंदा उसको चाहिए पुलिस को। जिंदा पे हमका 3 रुपये देही, 3.5? हाँ। हमका देही, केका देही? ऐसा ना कहे सरदार, हाँ। हम पुलिस को हवाले कर देते हैं, 3.5 रुपये ले लेते हैं। हमका? आपको हवाले कर देते हैं, 3.5 रुपये मैं ले लूँगा। है क्या रे कालिए? अरे सरदार, क्या हुआ? तू हमरे ग्रुप में काम ना कर पउबा। तो ऐसे सरदार, अच्छा सरदार, गलती हो गई, बताओ। अब क्या करेंगे सरदार? तू हमका 3 रुपये खातिर अपन जौन है ले चल, हमका जौन है सरकार के हवाले खड़ा करे। नहीं सरदार, हमार सरदार छुड़ाए लेब ना। मैं साला पुलिस के सामने झुकेगा? अरे सरदार, बहुत सही सरदार, बहुत सही सरदार। फिर आपका प्लान क्या होगा? तो अब की बार कहाँ चोरी कइ जाए? अब जहाँ कहे सरदार धावा बोल दे। अब की हम सोचे थे चला अरहर चुराइ लेवा जाए। अरहर चुराइए सरदार? हाँ। अच्छा, और? न चंदन की लकड़ी कटे, न केठऊ की लकड़ी कटे। हाँ। अब सीधे अरहर कटे, अरहर। अरहर कटे? हाँ। अरहर काट जाए, कच्चे काट जाए। हाँ। जइए को कामे ना आवे। हाँ, ना आवे। ना केहू ना कामे आवे। अरहर काट ला, गेहूं केहू का चुराई लिया। और एकरे बाद जौन है केहू का कोहड़ा पावा, ओकर चुराई लिया। हाँ सरदार। और केहू जौन है देखा आलू उलू बची होए, ओकर खन ला। जो बची होए, वही खाना। अरे हमार तोहार काम का है? बस यही है, धावा बोल के लूटे एक बार। बस सबके नुकसान का पुलिस इनाम लगावे के। अच्छा, इनाम लगावे के। हम हाईलाइट हो गए। चलो। चलो। वो मिल गया। तो बाप रे, गांड में घुसी जाए। साला गांड में तंग कर दिया है भोसड़ी का। उसके गांड में ना छह का छह घुसेड़ दे वैसे। अरे, हम एक का घुसेड़ब, लेकिन तगड़ा। हाँ, समझ में नहीं आता। बहुत डाका डालत है। हाँ, डाका डालत बना, छिनारी पड़ी। चला। ठीक है, तो रही है। चला, चला, हेरा जाए, अगर पुरखो आपकी मिल गया, हाँ। 3 लाख इनाम सरकार देहे बा। हाँ। ओकरे बाद फिर तोहरे मेहरारू 3 लाख रुपये में से एक बढ़िया बढ़िया कपड़ा देवाऊ। अच्छा, त मतलब हमरे मेहरारू पीछे पड़ा है ये। ये तो है मेहरारू गोर का बना। सहूर देखा, मतलब गोर है, चिकनी है, तो ओकरे पीछे पड़ जाबे तू। तो हम दे देब ना। का दे देब? पैसवा ले ले तू। मतलब हम ये घंटा पकड़े खातिर रही, जो हम पर नहीं इतना बड़ा पुलिस। चला पुष्पवा निकल जाए, ओका पहले पकड़ के गोली ना रही, हमका बताई देता ही। जूनियर है, जूनियर नहीं रहा। चला यहाँ, चला ही देखा तही हम। चला। वाह। सरकार सामने झुकेगा नहीं साला। मैं साला उसके सामने आएगा नहीं, पुलिस के सामने सरदार। साला एक घोड़ा। अरे सरदार घोड़ा, सरदार। हाँ, तो, बच्चों, हाँ, तो, घोड़ा। घोड़ा तो। मैं देख रहा हूँ सरदार, पुलिस तो नहीं आ रही। अरे सरदार, पुलिस। पुलिस, तुरंत तोर तरफ हम लखत है। मारब गोली छलनी कह दे। चल। ए, चल। हाँ सरदार। ये कोहड़ा। अरे कोहड़ा। हाँ, तोड़, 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 तोड़। कोहड़ा तोड़। सरदार। हाँ। वो पुलिस। वाह पेलत बा, वाह। वाह चोरी करत बा। अरे वाह पुलिस वाला। चोरी करत बा कोहड़ा। एकरे गांड में गोली डाले क्या है? एकर धार फाड़ दे सारी। या। डालिया, डालिया झाड़ी में। चला साहब, दौड़ो, दौड़ो साहब। मार दे पुष्पा गोली, मार दे। मनोकामना पूरो कैला पर मार दे गाड़ी गोली ओकरे। ये चकमा दे दिया, भोसड़ी वाला चकमा दे दिया साला। चकमा दे दिया? भाग गया। भाग गया? भाग गया। गोली भाग है। अगर आज गिरा नहीं होता ना। पुष्पा कोनी भाग। पीछे ही भगा बा। हम बहुत देखे छी भाग है। भाग गवा। भाग गवा। चल। साहेब, हाँ। पुष्पो ही हवेली के पीछे का बा। ये हवेली के पीछे का हम देखे हैं। तो घेर लो ना, कौन सी देरी कर रहे हो? घेरो। घेर ले, घेर ले, चल। उधर से जा। हाँ साहब, जा, बस। क्यों रे? सरदार, हाँ। ये कोहड़ा पक्का पाए ही। अरे सारे कालिए, पहले एक कोहड़ा चोरावा, सबूत ये हटावा, नहीं तो मैं पुलिस कभो भी अपने से पीछे आ सकत है। ऐसे के सरदार, हाँ। इधर इन्हन खिया के इन्हन हगाई देई। ना। सबूत मिट जाए। पहले तो हम हटावे से पुलिस आउते ही होए। अरे ये सरदार, हमार चप्पल टूटी, देख यार। अरे चप्पल होई जो जाना, वो है तो चल, एक हटाई चल, लूडो खेलिए। अरे हम खाली खिया के ना हगाई देई, तो ना जान पाई ही। अरे लूडो खेला जाए, पहले हटाओ, हटाओ, सबूत हटाओ। दे। हाँ, सबूत हटाओ, सबूत हटाओ। सरदार। हाँ, सरदार। सरदार लुका दे। बैठ, मोबाइल निकाल, लूडो खेली। हाँ, सरदार। हाँ, मोबाइल निकाल, लूडो खेली। चल खेल। सरदार जी लड़का मार रहे हैं। करियो हमार है। हमार ललका है। हमार गोरका है। चारों ओर लखत रहे, तुरंत पुलिस के कभो भी आ सकत है। बंदूक पीछे रखे रहे। हाँ, हाँ, हाँ। तुरंत बंदूक पीछे, बंदूक पीछे था। हाँ। बंदूक सारे गांड में था, बंदूक ने पकड़, पकड़, बंदूक पकड़े ना, पुलिस कभो भी आ सकत है। हाँ, लगा पीछे, पीछे इसे बंदूक लगा। तब भी। चल सरदार। वाह सर। चल सरदार। हाँ। गोटी हमारा है। हाँ, ये हमारा है। और काट के, काट के, काट सरदार। अरे पुलिस आ। अरे, अरे सरदार, अरे सरदार, ठीक है, सरदार। क्यों रे? गोली लग जाएगी, गोली लग जाएगी। रंगे हाथ पकड़े हैं। गोली लग जाएगी, गोली लग मार दे। हाँ, नहीं भागेंगे। बंदूक नीचे कर। हाँ, नहीं भागेंगे। बंदूक नीचे रख। रख बंदूक, तू रख रे। हाँ, बंदूक नीचे रख। रंगे हाथ पकड़ ले। अरे साहब, कुत्तो गड़ियन गोली मारा। खड़ा कर, तू आवे का? ले। कोहड़ा ले। कोहड़ा ले साहब, पहले कोहड़ा तू ले ले, तब गोली मारा के गाड़ी में। नहीं, बिना कोनो पहले गाड़ी में गोली मारा, फिर टोपी ले। साबुत दिखावा। कोहड़ा तू हगबे आई ही। साबुत। हाँ? साबुत दिखावा। रंगे हाथ पकड़े, अब तोका देखे ही हम। जुआ खेल रहे हो तुम सालो, लूडो खेल रहे हो पैसा वाला। नहीं, गेम खेल रहे हैं, हम टाइम पास कर रहे हैं। टाइम पास कर रहे हैं साहब। पुष्पा राज झुकेगा नहीं साला लीडो के सामने। मैं लीडो खेलेगा जरूर। लीडो खेलेगा हम लोग जरूर शादी का। You are your arrest. हम क्या कहें साहब? You are under arrest कहते हैं। हाँ, वही। साहब, साले तुम पुलिस, मतलब, डिपार्टमेंट को गांड मार दे रहे हो। सारे पता नहीं का का बोलता है। अरे, हम साल लड़ता है। क्यों रे? अगर पुलिस डिपार्टमेंट को अगर ऐसा कहोगे ना, तुम्हारे गांड में गांड मार देंगे तुम्हारे। ए! अरे सरदार, कुछ बोल। मार दे गोली। अरे कैसे बताए हैं हम? छेदवा बंद करें, छेदवा बंद करें। छेदवा बंद करें। बंद करें, कैसे साहब? हाथ हटाओ रे। वो देखा? बच्चा। वो देखा? बच्चा। पहले मेरा जुर्म बताओ साहब, हाँ, जुर्म का हुआ है? चलो सबूत। हाँ, चलो, ऐसे दिखा, बताओ। सरदार, साला झुकना नहीं, उठाना पड़ेगा। अरे साला, झुकेगा नहीं। ए! तलाशी लो साहब। करवट होके उठेगा। तलाशी लो। बंदूक ताने रहना। तलाशी लो। हम तलाशी ले रहे हैं। हाँ। पहले बंदूक नीचे रख, बंदूक नीचे रख तो ना। सटा रहे ना। मेरे बंदूक ये मेरी कहाँ गया? ले लो। मैं साला झुकेगा नहीं पुलिस के साथ। ए, सरदार। यार, राय रख क्या साथ में? अरे, हाथ तक कट होता हमारे। अरे, हमारा फोन कट होता है। लेकिन मार फाड़ दे, कहा दी, चुप। डाकू है ना? अरे साहब, साहब। पुलिस। हाँ साहब, साहब राम। पहले सलूट दो, सलूट मार। हाँ, साहब। हाँ, पहले सलूट। साहब। शांत खड़ा। ए साहब, हम कहे निकला का देख। ए साहब, क्या करता है? वो देखने नहीं दे रहा। अरे सर, आप तलाशी लें, बस हमें से छोड़ें, हमसे काऊ काऊ करे। खड़ा रहो। हाँ, खड़ा। बंदूक से दूर। अरे हथियार है, मेन मेन हथियार रखे हैं। बम है, विस्फोट है। एक बम छोड़ दे तो उड़ गया जब। सर, आप देख रहे, सर जी, आप सब आरी बॉल देख सकत हैं ना, आरी बॉल सर जी देख सकत हैं, कौन दिक्कत है? हम सब लेन आए यही। एक आदमी सुनो, हाँ, सिपाही, एक खमीर अहमद लिखे, देख ना। खमीर अहमद? खमीर अहमद, देख। अगर मजाक लोगे, यहीं ठोक देंगे गांड में, इतना गोली मारेंगे, एक मौका, एक मौका दे देता तो बड़ा निक लागत है, हम गोली मार। बाद में का गोली मारा? अभी ए, साहब। ऊपर तक बात ना जाए। ए साहब। हाँ, बोल। अभी आज तक पुष्पा राज को कोई पकड़ नहीं पाया है रंगो हाथ। हाँ। तुम दिखाओ हम लोग क्या चुराए हैं। हाँ, आप दिखाइए सरदार। अरे गोली मारा तब दरोगा हवलदार बना, परमिशन हुए। परमिशन। पहले सरदार को मेरे साथ रहोगे तुम, हाथ मिलाओ। मेरे साथ। सरदार पहले। हर साल, मतलब हर जगह तुम साथ हो। दरोगा से हवलदार बने हमका। हाँ, बस। सरदार, आप पहले मेरी तलाशी ले लिया, एक बार देख लीजिए। देखिए तो आप। खड़े रहे। हाँ, मैं भागोगे ना? नहीं, नहीं भागो सरदार, आप लोग अरे भारी चाचा गोली मार दे। नहीं भागेंगे, नहीं भागेंगे। भागने वाला काम नहीं कभी नहीं भागेगा। हम लोग कहते हैं, आप लोग तलाशी लो। मेरा कहाँ बा? साला कालियो भाग गवा। कालियो क्या मिली? बच्चा अकेला साला। मैं साला किसी के सामने झुकेगा नहीं, भले कालियो भाग गया। ये मिली, ये मिली, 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 या मिल गई कोहड़ा। मिली, या मिल कोहड़ा। कोहड़ा चुराए रहन सारन। 2.5 लाख का माल। साहेब, दवाई कहीं कहाँ आज एकर तरकारी बने। तरकारी। तरकारी बने। चाप का खावा जाए। चाप का खावा जाए। मोटा बड़ा दिन हो गया कोहड़ा। बिल्कुल। हे बड़ा उदास। नून गायब। कोहड़ा का पुनः ऐसे कोहड़ा देखे खुशी हो जाते हैं। पहले चला उन्होंने पकड़ी तो एका जानता है, यहीं रख दे। यहीं चोरा के रख दे, कह दिया है, सरकार से कह दिया, पाए ना कोहड़ा। उन्होंने गायब, पकड़ ही के। अरे साहब, का भा? उन्होंने कहाँ गए? अरे उधर भाग गए, उन्होंने जानता भाड़े मनई है, उन्होंने का, हाँ? थोड़ी, उन्होंने भाड़े वाले मनई है। यही के लड़की। ले चल। थाने ले चल, अरे उन्होंने साहब, अरे साहब, का उपाय का हटाओ, नीचे करा। नीचे करा। आग नीचे करें। तोसी ज्यादा खेले हैं। अरे साहेब, का पाया? कोहड़ा। कोहड़ा। अरे राजू, कोहड़ा तो आम बात है साहेब, कोहड़ा आम बात है ना। जा खा अपने मेहरारू किया, तू खा तो, और तोहरे मेहरारू कोहड़ा उसके भी करे। हाँ साहेब, तोहरे मेहरारू को हम आपन हिस्सा दई दिए। हाँ, जा। जानता है? हाँ। कि हमरे मेहरारू के पीछे पड़ा है। तोहार मेहरारू के जान लाखों में एक होए, लेग पीस। तो हूँ हमरे पीछे का सारेन के सिपाही हो ना? ड्यूटी से घंटा पहले जाइत हम इनके घरे। जात है? लखत रही थे इनके मेहरारू। ठीक है, तू इनकर मेहरारू उतारा, हम तोहार मेहरारू उतारब। 1 घंटा पहले जाते। आज जाने हाँ। तू बर्तनमो धोई थे मौका। तू इनकर मेहरारू देखा, हम तोहार मेहरारू देखी, अब पुष्पा राज। क्यों रे? मैं जाएगा। कहाँ जाएगा? मैं जाएगा, मैं तो, मेरे को कुछ मिला ही नहीं तुमको, तो मैं जाएगा। कोहड़ा चोरी करे यहाँ। अरे साहेब, कोहड़ा तोहका दे दे, जा। मैं साला झुकेगा अब नहीं। जाए दे, जाए दे, कोहड़ा पाई गया ना। आज तक साले कोहड़ा पाई गया, जाए दे। आज तक कोई साले पुलिस पकड़ नहीं पाई हमरे मेहरारू पीछे पड़ा है। गोरबा। हमरे मेहरारू पीछे पड़ा है। गोरबा। क्यों रे? गोरबा का करी? हैंडसम देख के बियाह करे, चिकनी माल। तो हमरे मेहरारू पीछे पड़ा है। एक का जात परे है, अब ना आए परी। ना परबे ना। वही परा रहे तब अपना आए परी, एक का जात परे, अब जान गया है अपना परा। जाए। हमरे मेहरारू के पीछे जे परे, ओकर गांड फाड़ दे। क्यों रे? ओकर गांड फाड़ दे। बात खत्म। यही ना तो इतना परा। चल। हमका तोका लड़वाई के पुष्पवा भाग गवा तोहरे चक्कर में। और मेहरारू, मेहरारू करा। तू हमरे मेहरारू पीछे पड़ा था, का करी? बोली ना, तोका समझाई ना। चला, भाग गा, ओका हेरा। चला। चला। फिर फंसाया। इतना बढ़िया रुपया मिली है। अगर ये वीडियो अगर अच्छा लगे, इस वीडियो को आगे बढ़ाएं, शेयर करें, सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें जरूर। धन्यवाद। Bye bye. Bye bye. फिर मिलते हैं इस वीडियो।